वाह, हमार बुढ़िया, मेकअप कइके बड़ी सुंदर लागत हिउ। अरे भला भे का बुढ़िया कहत हो? मेकअप कइके सुंदर लागित है तो बुढ़िया कहे के चाही? डार्लिंग कहो, डार्लिंग। अरे डार्लिंग, बड़ी नीक लागत हिउ। अरे हमार डार्लिंगवा, यह पतोहिया इतनी झटवर टाइप के मिल गई कि अन्हन बरवा हमार डाई नाई कर पाई। अगर बरवा करिया होइ जात ना तो एकदम मह से जवान लागी डार्लिंगवा। पुनवासी बप्पा, अच्छा देखो, लिपस्टिकिया नीक लागत है कि फैल गया है? लिपस्टिकिया बहुत अच्छा लागत है, नाई फैला है। नहीं देखो पतोहा दाई का कस बैठी ही, मारे रखत बोल बोल गुम होइ गया है, बात नाई निकरत है मुँह से। देखो, देखो, तोहरे लोग करती इतना मेकअप करे है कि कम से कम तोहरे लोग देखो कि बुढ़िया भले पुराने जमाना क हुआ है, लेकिन नए जमाना क सारा गुण जानित है, जानियो। हाइलाइटर लगाएन है, बलसर लगाएन है, आई शैडो लगाएन है, मस्कारा लगाएन है, और का का गिनाई, लिप लाइनर लगाएन है, आई लाइनर लगाएन है, बहुत कुछ लगाएन है। जौन मेर मेकअप कइले है, अभी तू नहीं जनबू। उहे तो देखि के हैरान हई मम्मी। हाँ, तो तोहरे ही लोग करती, तोहरे ही लोग का देखावे करती, हैरान करे करती इतना मेकअप करेन है। तोहरे लोग अपने आप का बड़ी समझत रही ना। पहले फेस वॉश से मुँह धोएन है, फिर जानत हो का लगाएन है? मॉइस्चराइजर, एकरे बाद में कॉम्पैक्ट पाउडर, एकरे बाद प्राइमर लगाएन है, फिर और दुई तीन आइटम चेहरा पर लगावे के बाद मेकअप करब शुरू करेन है। बाद में हाइलाइटर मार लिहन है नाकी पर और गाले के लगे, चीक पर, चिन पर, टुड्डी पर। मोरी मैया, एक सांस में इतना बोली। ये काहे तू ही भर बैठे बैठे देखत ही? जाओ न हो, दुई जनी बोलाए ला, जौन अपने आप का बड़ी हीरोइन बनाईली। अच्छा पतोहिया, देख फुरै बड़ी सुंदर लागत ही नहीं? हाँ पापा, सुंदर लागत ही, राखी वाखी लेके नजर झराई दिहवा आज संझक। ते तोहरे से नजर ही पतोह रही है तो नजर आबे करब। बैठ के हु घुसकत नाही है, ऐसे कि बुढ़वा से तनी भर अपने दिल का बात कइली। बोल लियो, बतुआतिउ नहीं क्यों रोक के? हाँ, अब डोली जब तब बतुआयो। हम यहाँ नाते बैठी हई मम्मी के आपके गोड़वा में रंगा लगाई देना, यह कहबू त्योहार के दिने गोड़े में रंगा नहीं लगौती, ऐसन पतोह ही सब जनी। एक साल ऐसे बोले नहीं रही कि त्योहार के दिने गोड़े में रंग मेहावर नहीं लगाई देती, इनके लोग पतोह हुआ कि का बस मारे झल्ल के अपने लगावे लाग रही। यही नाते हम आज भी ना हमें लेके बैठी गन कि पहले आपके लगाई दी तब अपने लोग सभे जनी लगाई। तुहे कुछ बोले रही तो तोहरे बहुत याद रहत है। ऐसन कौनो बात नहीं है कि बहुत याद रहत है, कने सुनी था कने निकार दी था। अगर ओका कुल याद राखी, दिल पर राखी ना तो एक दिन नहीं कटी। कथे डार्लिंगवा को फर बोले करती बैठी ही। मम्मी आज मेकअप कइली है ही तो पापा का डार्लिंगे कहिए दिन भर लागत है। हाँ, और तू गिना बैठी हो नहीं कि कई दाई दिन भर मा उन्हें डार्लिंग कही था। काहे ना कही? आखिर बताओ काहे ना कही? तोहरे लोग अपने अपने मर्दे का डार्लिंग कहत हो, ओहो नहीं कह सकी था हमरे नहीं मर्दा है। कहा जाए क्या आप करुआ कथा, एक दाई नहीं हजार दाई कहा जाए। कहो पापा। हाँ, जय दाई तहार मन कहे तय दाई हमें डार्लिंग कहो, कहाँ पतोहिया तुहर रोके जात ही। इतना मेकअपवा का समनवा कहाँ पायू बूढ़ा? भला भाई तू बहुत हरामी मनई हो, का बूढ़ा कहत हो? इतना सजग बावजूदो तू बूढ़ा कहत हो। कम से कम आज तीज भूखी बाटी, आज तो डार्लिंग वार्लिंग कहो। देखो कस बैठे बैठे हंसत ही, एकरे दीदा क बड़ी चप्परी बा हो। इतना सुनाओ बात दूसर कोनो पतोह हो तो उठ के चली जाती। अरे तो हम और कोनो पतोहियन घत नाई हई, हम घठाहुर होई गा हई, सहे का आदत परी गा है हमार, तो नाई डोलब। अरे रहाई देवा, आज ना कुछ कहो, पतोहन तोहन का कुल भूखी ही। नहीं तोहरे पतोहियन के देखात है कि भूखी ही, हम भूखी ही तो नहीं तोहरे देखात है। इनके लोग के भूखा पियास निहारत हो, हमार नहीं। अने देखो पापा बैठ के आपे का निहारत है, हमरे लोग का तो पता नहीं कहाँ कहाँ सब जने हैं। चाहे जितना सज बज लिया, अब हमरे लोग और फुटहू आँखी नहीं तकी हैं हमरे लोग का मरद। इतना नीक है पापा, कम से कम आप मेकअप करत हो तो बगले बैठा हैं। ये कहा करी थे कई बहन? हमें तो लागत है मम्मी दुनिया का सबसे खुशनसीब औरत आप हयू, कम से कम मेकअप करत हो तो आपका हस्बैंड आपके लगे बैठा है। हाँ, अभी एठू है, पूरे उत्तर प्रदेश में कान कितना मेहरारू ऐसन हुई है कि जब मेकअप करत हुई है तो उनका मर्द बगले बैठा रहत हुई है। पूरे उत्तर प्रदेशवा का बात तो नहीं जानित, लेकिन आपन जानित है। ई गटैया में की मलवा सोने खो मम्मी, जौने में ललका टिकिया लाग है। ये तो बड़ा सुंदर लागत है। ये बैठे बैठे तू हमरे गटैया माला वाला निहारो। उहे करती थोरो ना तना सजे बजे है कि तू निहारो। तो एक ओर आप कहत हो कि तोहरही लोग का देखावे के नाते सजन है कि देखो तोहर लोग से कम नाई है, तो हमहू सोचित अपने मन में कि लाओ अच्छे से निहारी डारी, कोनो कोर कसर ना राखी मम्मी का। लिपस्टिकिया बड़ा सुंदर लागत है। नजर आयु नास नहीं काय? तेरे मुँह मा बाघी हुआ नजर आई दिहु तू। हे पुण्यवासिक बप्पा, सही कहत है हो, चाहे राखी चाहे पाउडर ले आओ, नजर झरा दो, मुँह मा पोत लिया। ये मम्मी आज ना सरापो, तीज के दिन हुआ है। राखी पोत लेबू? ये भला भर राखी मुँह से निकल गए, पाउडर के नजर झराई दियो और पाउडर मुँह में पोत लिया। रखिया कैसे पोतब? रखिया तो मुँह से निकल गया, रखिया झरा लो तनी भर जिभिया से चाट लिया। रखिया तो जिभिया से चाटब ना, लेकिन पाउडर मुँह में लगा लिया, दोनों चीज के नजर झरा लायो। अभी अकेले नहीं बैठे बैठे नजर आवत ही, अभी दुई पतोहा तो बकिए ही, उनके लोग नजर आए दिए तो खटिया धैले परी। ये कम बोलो, कम बोलो बूढ़ा, नाई तो आज अब तोहरे पियास लाग जाई, तीज भूखल ही। अब भला भाई सही तू बहुत खराब बाटे हो। अब भाई अद्दे जद्द मुँह से निकरी, निकारा नाई चाहित है। रोज तो निकारत हुआ, जो निकार दियो। सोचत रहन कि आज तीज भूखी है और मेकअप वेकअप करे बाटी। अब तू देखबो तो हम खुश हो जाबो। ओहो दिया खाओ, तू बैठे बैठे पतोह कोर से लागत हो। कम से कम आज तो ना करकच करो, तू ही करती भूखल बाटी। वह चाहत हो कि मारे रिस के कह दी कि सात जन्मों में तू ना मर्द के रूप में मिलो हमें। ये मम्मी, लाओ हम रंगा गोड़ो में लगाए देना, या आपसे पापा से झगड़ा हो जाए, कुछ ढेरे कह देबू पापा का तू। हाँ पतोहिया, सही कहे, झट से गोड़ो में इनके रंगा लगाई दे और डुअल जाए यहाँ से, नाहीं तो इनका मूड सही खराब हो जाई। ल्यो, गोड़े में हमरे रंग लगाओ, ओकरे बाद अब जब जाए यहाँ से, तो दोनों जनी चुगली कह दियो कि जा देखो बूढ़ी घोड़ी लाल लगाम, कितना मेकअप करे ही, जानी था अड़वा ऐसे कहबू। ओ देखो पापा, इहो जान गई कि अड़वा हम काव कहब। आधा से ज्यादा पहिले मैं सोचे रहली। काहे ना सोचे रही, उहे मेर हयू सब जनी तो जानित नहीं हलिया का। ये तो सही, अब पियासी जाबू आप, हमें कोनो दुई राय नहीं है, इतना बोलत ही बोठा सुखाई जाई। उहे तो हमहू कही था पतोहिया, यहाँ से डुअल जनाई पर तहूँ पियासी जाबे। हाँ, तू हमसे ढेर पतोहिया चिंता है। का चपरी अस ताकत हो बैठे बैठे और रंग लगाओ डुअलो ऐसे। हाँ, तो है। दीदी, लगा चुकी रंग, चलिए। अरे, ये तो सासू माँ आज पहचान में नहीं आ रही हैं। सो क्यूट सासू माँ। क्या लग रही हैं? यह दिया खवाई गई है पैंटी ब्लाउज पहन के। कम से कम मर्दे के बरत हयू, रोज नास बस साड़ी पहनत रहू, आज ब्लाउज पहन के चली आई पैंटी। ये कल सारा कपड़ा धुल दिए थे, सूखा ही नहीं, इसलिए मजबूरी में इसको आज पहनना पड़ा। अभी नई वाली साड़ी पहनेंगे निकाल कर। अब वहू बोलत हूँ, आज पक्का है तोहरे पियास लाग जाई। हे मम्मी, अच्छा कैसे मेकअप करी हो, बता दे तनी भर दोनों का। तब और का बताई, तो बताओ ही करती तो करे है बहुत, और वो उनके बड़ा नक्शा है, वो हमें ढेर हो जाने ली। कैसे की है माता जी? कैसे किहन है? पहले फेस वॉश से मुंह धोएन है, ओकरे बाद मॉइस्चराइजर लगाएन है, फिर कॉम्पैक्ट पाउडर लगाएन है, फिर प्राइमर। तब तो आप गलत मेकअप कर ली। अच्छा, हम गलत मेकअप कर लिहन, तो तू शहर में रह लियो, तू पहले ना बतायो, पहले यह बतावे। बैठे बैठे बहुत हंसत ही हमरे ऊपर। नहीं बतावे, अब ये नहीं बतावे, ये नहीं से हम सुनब। देखो मम्मी, पहले फेस वॉश, ओकरे बाद मॉइस्चराइजर, ओकरे बाद में प्राइमर। और जब प्राइमर लगाई लियो, तब कुल मेकअप शुरू होत है, कॉम्पैक्ट पाउडर से लेके जतना कुछ मुँहा में पोती जात है आइटम। हाँ, देखी सासू माँ, बता ले गई दीदी। तो आशिक बप्पा, डोलाई दियो अंधन का, डोलाई दियो दोनों मिलिन का कुल जान जान, हम देख गई खाई गई यार ये दादा। हाय रे बप्पा, आज हम तीज भूखे हैं, शराब दे तोरे लोग का बस रह जाबू। एक जनी और बाकी ही दुबरा है पतर का। ए मम्मी, इतना ना गुस्सावा जाए। अंट संट जौने पाओ तौने बक दियो, ओकरे बाद कह दो कि इतना ना गुस्सावा जाए। अच्छा, 60 साल हमार उम्र होइ गए और 60 साल में इतना हम कौने से नाई मेकअप के कारण जितना आज किया ना। और तोरे लोग करके कह दियो ना, पतुआ नहीं दुश्मन हुआ। बैठे बैठे हमार हंसी मजाक उड़ावत ही, उड़ावत ही। नारवो कोनो पतोहिया नाई तुहा कुछ कही है, लड़के हुआ। भूखले पियासले एक दिन इतना नाई कर कच करे चाही। पतोहिया नाई तहार लड़का हुआ। ये बाऊ डोना भागी चलो, पारा हाई हाय। ये जौन बड़का बैठी, ये गोड़े में रंग लगावे आ रही। अरे गोड़े में रंग लगाती, अपने राही भाग जाती, तो बैठे बैठे हंसत रही। अच्छा, इतना हमरे आंसू गिरत बा, उतना देख तोरे लोग के कौन दशा हुई। जा आंसुइया गिरत है, ते आंसुइया तोरे लोग के सराप देत है, नास भइल लोग। हाय रे बाप, इतना अनर्थ ना करो, आज के दिने पतुहन का नाई सराप वराप के चाही। बुढ़ऊ टुढ़ऊ, अब जो तो रिस लगवाइबो तो किरिया खा कही तब बचाई के पानी पी लेब, दो तीन चुल्लू नला चलाई का। काव नला चलाई के पीबू मम्मी, नला के वारसलवे खराब होइगा है। बताओ ले हाल, आज नला के वारसलवे खराब होइगा, बदूरा पर से जब नल चलाई का और दुई तीन हैंडल मार के उतना चुल्लू पी लेन पानी तो कहो का। भला बा मने देखा था, अब हमरे पे जहाँ देबो, कैसे कहा थी, मने देखो जितना हमरे आंसू गिरत बा, उतना हमार कुल देही का पानी आंसू के राही गिर जात है। दीदी, हम चल रहे हैं, आप किसी तरह से बहला फुसला कर रंग लगा कर इनके पैर में आइए। अब आओ घुसुकी जाओ, ढेर करकच हो जाई अब। लगवाई लो रंगा चुपाई मारी के। लावा जब मम्मी लगाई दी ना रिसियाओ इतना। नहीं लगवाई, नहीं लगवाई, जाओ। बोल लियो, देखो पापा का हाथी लगवाई बनाई करब, अब का होई? नास भऊ करी परो तू आज धरती पकड़ होई गई, नहीं डलबू वहां से। इतना खुशी मन है कि हम मेकअप करे रहे 60 साल पर। गौने के दुल्हन बन के आ रहन तो सेनुर बिंदी टिकुली खाली चलत रहा हमरे लोग के जमाना में, इससे ज्यादा कुछ नहीं चलत रहा। सोचे रहन कि 4 दिन का जिंदगी है, लाओ नीक नीक चीज हमहू पोत पात ली जैसे पोत पात जात है। इतना हंसी खुशी वीडियो शुरू भरा रहा इस बात में। कह दियल जा पापा लगवाए लिया, मान जाई। ए बच्चा, वो नाई मनी हमन करिस या जानत हियो, गोड़ धई के माफी मांग लियो और कह दो, "लाओ मम्मी माफ करो, रंग लगाई दी था तोहरे।" कैसे मनाई दनाई है? ए पापा, आपे मनाओ। एक दाई ऐसे रिसियानी रही, बहुत पहले के बात हो, जब नई नई दुल्हन बन के आ रहन, ओकरे बाद जब गोड़ धरे चलेन और माफी मांगे, आपे कहो कि गोड़ धइलो, माफी मांग लो, बस उहे लात झटक के मारी हमरे पेटे में लाग गए, कहूँ फिर राई सकई गए। कोनो ऐसन गुण आप लगाए लो ना पापा, मनाए लो एन्हे। हे लगावाई लियो जब लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागै लियो। कमरिया, हु, कमरिया, हु, कमरिया, कार्या लापा लाप लालीपॉप लागै लियो। ये तू बुढ़ऊ, जब से बियाह कान तब से पहली बार तोहरे मुंह से गाना सुनन हो हमरे फेवर मा। अरे भला भाई, नीक भर मेकअप कैलेन, कम से कम तू गायो तो। अरे पापा, मनाए त लई गयो। रुकी जा बड़की पतोहिया, जब गनवे गाए खुश रहती तो एक ठो और गाई दी। ये पापा, कोनो ऐसन गाना गाए दो कि 24 घंटा ना रिसियाए। हाँ, वह तो सोची था पतोहिया। ये रेशमी जुल्फें, ये शरबती आंखें, मैं इन्हें देख कर जी रहा हूँ यहाँ। रेशमी जुल्फे तो हमार हइये है, शरबती आंखें, हम्मे देख के जियो, जियो मेरे बुढ़ऊ जियो।